आओ हो दादा। दादा? हो। अरे भौजी, हमार दादा ना 5 साल होइ गए, दुनिया से चला गए। अगं बाई, मैं हे नाही बोलते दादा, तुम्हाला मी बोलते दादा। अरे हम दादा नाहीं है, अबे हमार बियाह शादी नाहीं भवा बा, देखुआरी चलत भौजी, अबहीं दादा बनाई दिहू। भौजी, कतौ परदेस के रहे वाली हन का? हाँ, महाराष्ट्र। अच्छा, बम्बई, बम्बई। हाओ। अरे हमरे गउँवा के रहत हैं झुनकुआ, महेशवा, डब्बुआ, कुल उहीं रहत हैं सारे नाला सोपारा वसही तक। मी काय करू आता? हाँ? अब यहाँ जल्दी शिफ्ट भऊ है का? नाही, नाही, मला लग्न झालंय, मी लव्ह मॅरेज केले आहे माझ्या नवऱ्याला। अरे भौजी, तोहे का चाहे बतावा, अपने के कुछ पल्ले नाहीं पड़ता। मला ना मेकअप किट पाहिजे, आणि पावडर पाहिजे मला, फेस वॉश पाहिजे मला, शॅम्पू पाहिजे आणि तमाम प्रकारचे सामान पाहिजे। हाँ ठीक है, आप सामान लीजिए। ए गोलुआ के मम्मी। कोणाची मम्मी? आई देख, एक ठे मेहरारू आए बे, कनी कहा बम्बई से, का जनी का का बोला, समझ में ना आवत। आओ। अरे दादा, कोणाला विचारतोय? हाँ? इकडं कोणाचा बरोबर बोलतोय? अरे जाए दे तू भौजी, जाना जौन तोहे सामान चाहे ला, तू दुनिया के चक्कर में ना पड़े। हाँ, फेस वॉश दिया, पाउंड्स फेस वॉश। ई? हे पावडर आहे दादा। अरे सब लगाए, सब लगाए, पाउडर लगाए चाहे क्रीम लगाए, सब वैसे ही लगाए। हे बघा दादा, मी तुम्हाला ना प्रेम मध्ये बोलतोय, मला हे नाही पाहिजे, मला फेस वॉश पाहिजे। ये भगवान, क्या जुल्म है। हाँ, हे पाहिजे। तेल, तेल। हाँ। लाइजे? हाँ, पाहिजे, पाहिजे। अच्छा, पाहिजे। हाँ। है चाहिए? चाहिए नाही, पाहिजे दादा। अरे हाँ, ठीक बा, जवन भी होए। कशी आहे? ए, गोलुआ के मम्मी, आवते काहे रे? 1 घंटा से भैया दुकानी छोड़ देही, सम्हारे, अपने जाए के वहाँ कनी कहाँ गप्पा मारत हई। दादा, मला नाही पाहिजे, हे मला नाही आवडतं। अरे भौजी, तोहरे शरम नाहीं लागत, हम ददा देखात ही तोहई। अरे दादा, आता तुम्हाला मी इज्जत मध्ये बोलते, तू जास्त कशाला माझ्या तोंडा बघतोय? हा, तुम्हाला माझा ना नियत नाही सही लागतोय। ले जाओ तो, ले जा तो, जो चाहे तो ले जा तो। हा, हा, बघा। ई 10-10 रुपया। 10 रुपयाची आहे? नाही, 10-10 रुपया। हाँ, हाँ, 10 रुपयाची आहे ना। अरे, 10-10 रुपया। अरे मूर्ख, 10 रुपये ना। हाँ, जिन धओ, जिन धओ, लेके जाओ। अरे दादा, 10 रुपयाची आहे ना। नाही, धर तो, हाय लेके जा तो। अरे बघा इकडं, तुम्हाला मी काय विचारतोय की 10 रुपयाचा आहे, मग मूर्ख दिखतोय का तुम्हाला? हा? ले, पैसा नहीं ले तो, ले जा तो, हम एको रुपया नहीं ले तो। गोलुआ के मम्मी, अब आज के बाद तही दुकान संभारबे, ले जा तो, एको रुपया न ले तो, जाओ। तुम्हा खूप छान आहे, मला असंच देतोय। अरे जा तो।